ए यार, बड़ा उबियई छूटत है, कहाँ जाई? जात ही फुफई के घूम आवा यार, कब्बे से गए ना, यही 2 साल होइ गया है, जाई घूम आई फुफई के यहाँ। चली कपड़ा उपड़ा पहिन ली, बस चलत ही। हाँ चला, कपड़ा उपड़ा पहिन ली, बस घर तैयार हुई चली। जी यार, पर ब्लेजर पहिन ली, बस चलते ही, अब कुछ काम रह नहीं गया है। चला, पानी पी ली क्या यार? नहीं। अच्छा मंगरू भैया, कहाँ जाता है यार? अरे यार, हम कतहूँ जात रहे काम से। यार, हमहूँ नहीं चला यार। कहाँ तू जाबे यार? अरे यार, गाय ले ले यार, तो का मतलब इतना रुआब देखोगे यार? अरे यार, तोका लिया तो लिया चली। तो? तू अंग्रेज बन जात है, हुआँ बेइज्जती कराए देबे। अरे ना बनब यार भैया यार। चलबे? हाँ, पक्का। लेकिन बेइज्जती ना कराया हुआँ। अरे यार, तोहार नाम हो यार, हमका ले जाबा तू। तू यार बेइज्जती करा देबे, हर जहाँ जाए लिया बेइज्जती करावत अरे यार है। भैया, ऐसा ना कर यार। हुआँ लिया गिरे यार, दारू उरू पी के मारे रहे, नारी मोही में गिर पड़ा रहे है। पर अब क्यों ना होई ऐसा? होए के ना चाही। पक्का ना होई। अगले दाएं ज्यादा कई लीन रहा, हुआँ नारी गिर पड़े, ओलर गिरे रहे। हो जा कबो कभार यार, देखा ईमान डाले, कबो ज्यादा कबो कम हो जात है। हम चलते ही। अब की ना होई। हम लिया चलते ही। लेकिन बेइज्जती ना कराया। अरे तोहार नाम होइया भैया यार। अरे यार, कतहूँ दूसरे तरह नहीं तो फूफन लिए चलते ही। कोई दिक्कत नहीं है। तू हर तरह बेइज्जती करावत है। मैं सब देख लूंगा, तू बस ऐसा ना बोला हुआँ फूफा से। फूफा रहे गाँव का आदमी है, ठीक है? अच्छा। तो पिए के बाद क्या कर रहे हो, क्या नहीं, नाटक भी ले लागत है। अरे भैया, कुछ नहीं भैया, बाबू साहब। चला ठीक है, चला जाए फिर। हाँ, चला। हाँ, चला, चला। चल। अरे यार। का भैया? अबहिने तोरे चढ़ गई है का? ज्यादा नहीं, एक पाव है, मार क्या भाई, बस। एक ही कहाँ जाता है? एक ही जगह है का? फूफा घर नहीं देखे है यार तू? अरे यार, भुला के रही भैया यार। चला, अबहिने में गला तो चढ़ गई है। अरे कोई बाकी हुआँ दिक्कत ना होई। चला ठीक है। हाँ। अरे ऐसे कहीं चल, चला गड़िया ले लीन जाए तब तो। हाँ, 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 चला, चला, चला। चला, गाड़ी ले ले तो। चल। चला। चला ठीक है, चलाओ चलते हम। अरे भैया नहीं, हम गले हम चलाओ खातिर यार। तू चला लेबे? चला लेबे। ले ठीक है, अभी हम सही चलाए एकदम। नंबर एक, कोई दिक्कत नहीं। ठीक, चलाओ, हम बैठी फिर। चला ठीक है। ठीक, पीछे हो नहीं लाग जाई तो लाग। अरे यार, तू गाड़ी चला, पागल है यार, का ई? देखा। यार, एमा हैंडलिया कहाँ गया भैया? अरे यार, हमें हैंडल एक ही रहे, एक ही रहे। पीछे आएगा? पीछे नहीं, आगे हूँ, वहाँ पीछे तू बाटे। अरे यार भैया। तू यार उतरो, उतरो, भनका चुके, तो हम लिया उन्हें, चलो उतरो, जा, जा घरे तू। नहीं यार, जान दे, बेइज्जती करा देगा। कर, मोल नहीं लेकर आ भैया यार। यार, तो कम का भैया, बेइज्जती ना कराओ यार, भैया, हम कल नहीं चला यार भैया। चला ठीक है, अच्छा चला, बैठे चला, चला बैठा जाए। अरे, भाई, हम तो बैठी। यार, हमका लगा तोरे बहिने भनकाए आए। चला, अच्छा, तुम्हें बैठा, चला, बैठा। चला। कैसे बैठा? चल। तो का यार, बैठा रहा, अच्छा, चला सारे का। चला भैया, चला। का भैया? तुम दिक्कत जाएगा? भैया, आराम से गिरा है ना? अरे यार, गिराओ ना, तो बैठा रहा। चल, ठीक है। चला, चली। बाकी पहले हाँ, चला, हो जाए, हो जाए, जौन हो, देखा चाहे बाद में। हाँ। रात जाए, जाए, काहे हुआ, ठीक है? आज मिल के आवा जावा जाई। भैया, मेला कहाँ, कितना दूर है भैया? पहले तो उतर, उतर, पहले बताए थे। का भैया? कोई दिक्कत है का? मेला जाता ही। फिर? फूफा खींच जाते हैं ना, कब से बताए? अब तो हम ले जाएंगे, तू जा, तू जा घरे। मेला? नहीं, तू जा घरे, अब हम अरे भैया, चल, चला, फूफा के घूम आओ जा, कोई दिक्कत नहीं है। अरे, तो बेइज्जती करा रहे हम, जान रहे, अब तो हम ले जाएंगे, नहीं। कहाँ पर, नहीं, नहीं, करा भैया। लाई जा, ला। अरे देखा, पहली बार यार। करते ये, नहीं, नहीं, गाय ले यार, इतना ना, वो करा, नहीं घुमा। अब लास्ट बार समझावत ही। अगर अब की ऐसे गलती करा, अब की छोड़ दे तो लिया ना जाब। चल ठीक है, अब तो बन अब गलती ना होनी चाहिए। ना होई, बिल्कुल ना होई। चला ठीक है, बैठा। चल। क्या सारे कहाँ लिया फंस गए हम? अब के कैसे बैठी? सही, सही बैठे, जैसे बैठे के चाही। ऐसे बैठ जाई? हाँ, बैठा ऐसे। चल ठीक है, चल। बैठाऊ नहीं आवत। अरे भैया, थोड़ा ज्यादा हो गया है ना, ज्यादा नहीं, पर एक हाथ मसल मारा है बस। चला ठीक है, हम चलते हैं। ठीक, चलो। बस यार। यार, फूफा क्यों है नहीं का? देखाते ना है केउ, अब कहाँ गएन? ये खटिया पड़ी है, पड़ी है, ऊपर ही है, पर है, पैरा साला का वही है। केउ देखाते नहीं है। गेट बंद है। घर बंद है। कहाँ चला गए हैं? पता नहीं। अब चला खड़ा रहा, देखा जाए। का यार मंगरू? का बाटे बतउबे तू सब? अरे जय राम यार, तू ही क्या यार, कहाँ गएन फूफा रेन? यार, तोरे सबके कौनो काम धंधा ना आया का? जब देखा तो पहुंचा रहा था यार। ठीक है, आधा दिमाग। अच्छा, काम धंधा फूफा रेन कहाँ गएन? अरे यार, काम धंधा देखा, बिना मतलब का आवत है, खात है, चला जात है, का मतलब निकलत है? जब देखा पहुंचा रहत है, केउ ना आया, जा, जा घरे जा। का हो, तू तो कहन जल्दी देख लड़की यार, यहाँ अरे यार, बेइज्जती करावत हमारा। बेइज्जती करउबे का? ई तो काहे के दिमाग कम है। चला अच्छा आवा, यहाँ तो पिया दी नहीं मनाई, कहीं पानी नहीं देन। चला आवा, आवा बैठा। तू यार बेइज्जती करा के रहा था। यार, चल, चला आवा। चला। अरे, कहाँ उमुल यार, यार, फिर बेइज्जती कराया। कस यार भाई करे दारू उरू पी दारू कुछ नहीं यार। अरे यार, पूरा पैर फंस गया था भैया। पैर फंस गया ना, हमको तो ऐसे दिखाता है, तू दारुए पी के आया, गिर गिर अरे कुछ नहीं, बेइज्जती ना करावा यार। चला खटिया बिछा देते, आराम से बैठा। ठीक, खटिया बिछा देंगे, पानी वानी लेके आवा, कहीं ना तुम्हें पता लागे। बैठा। ये कहाँ का शो है? ये तो यार मंगरू, तेरे दिमाग नहीं आएगा। अरे यार, देखा। ये कहे कि हम पिए ही ना। ए, मोर सुना, तोका खटिया देता है बैठे के, रिश्तेदार हटा, इज्जत करते ना, मार के भगाई, बैठ जा सीधे। अरे, हम पहले बताई, तेरा कितना बिछा जात है? कैसे बिछावा जात है? दिखा, हटा। बतावत है। ये ऐसे। यह साला पहले है। अरे यार भैया, ये अरे यार, तू तो हटा यार, हम तो खुद बिछा के बैठ ले। हाँ, बिछाता, पहले बताओ तो बिछा लेता, फिर का लखत रहा, बिछा के बैठ जाए के रहन। बैठा यार, तू बेइज्जती कराए दे भाई, कहाँ फूफा रे नबे आए नहीं, बैठा हुआ, एक ही बैठा, एक ही बैठा हुआ। अरे यार, हम जिन बैठा भाई, जे देखिए, क्या बताइए भाई, हम ए पर बैठा। तो क्या आगे बैठ जाए? का यार, इनका बेइज्जती करावा यार, हम कई दिन बेइज्जती नहीं करावे, कहा बेइज्जती कहाँ करावत है यार? जहाँ बैठा, बैठा, बैठा भैया। बैठा। खटिया बैठा ना, फिर भूमि बैठा। बैठा। चला, ठीक है। चला, बैठा, हम पानी वानी लेके आवत। पानी लावा, बैठा रहा, आवत। हाँ, जा, तू लेके आवा। क्या? अरे जय राम, जय राम। नमस्ते फूफा। जय राम। और ठीक है? हाँ, ठीक है। कबे पानी वानी ले आया? पानी वानी बाबू ले आवे जात रहे पानी। हाँ। जात ही पानी ले आवे। अरे, कुछ बिछावे उछावे कहीं ले नहीं आया? बिछावे के तो ले आवे कर, हाँ? अबे हियाँ आओ। का हुआ बाबू? अरे, हियाँ कुछ करे नहीं। का करी बतावा तो बाबू, इनका सब कपड़ा देखा था, वैसे लोअर पहिर चला आया है, ये सब गंदी कर दिया। अरे, तो रिश्तेदार हैं तो का करेंगे? रोज रोज पहुँचा रहा थी, जब देखा तब मुर्गा मछली मंगावे के पड़ता, पैसा फालतू में खर्चा होता। अरे, तू करे के होबे करे। अरे, उ करे के होए तो इनका सबका समझा दे, रोज रोज ना आवा करे ना। हाँ। चला ठीक है, हम जाते कथरी उथरी लेके जा, लेके आओ जल्दी। और फूफा ठीक ठाक है? हाँ, ठीक ठाक है। तो आपन हाल चाल बताओ। अपनो ठीक, कहाँ गए रहे? अरे, खेते में चला गए रहे। अच्छा। हाँ। चलो बस, जय राम। जय राम, जय राम। ठीक है? हाँ, ठीक है। कौन दिक्कत? दिक्कत कौनो नहीं। साला बैले है, बार बार नमस्ते करे। चलिए हम बैठ जाए। बैठा फूफा, तू बैठ गया। हाँ। बैठा, बैठा, बैठा। बैठा, कुछ ले आवे, बैठा। बिछावे उछावे के ले आवा जाए। अरे ठीक है, इसे। अब लेके। यार। बाबू कथरिया लेके आ अरे गए। तो घरा बिछावा। बिछाई? पहले झरिया। अरे, ऐसन क्यों नहीं है? ओकरा तहा। का? ये झरिया गया था ऊपरा। का बाबू, तो का भवा, हम कहे झरिया दी मार अरे नहीं, ऊपरा झरिया देबा। फूफा, हम तोहरे मुँह देखा था, ई सरवा हमार सब कब्बल बेइज्जती करता है। अरे। अरे यार, भैकरा यार, बैठा, का बेइज्जती करता है? खटिया उठिया इनका बढ़िया दिन बैठाए, हाँ। का ता बेइज्जती करता है? ई मंगरुआ कब्बल हमार बेइज्जती करता है। बाबू जौन बोकरिया के तरह बिछाई रहे कथरिया ना, उहे ले आए, हम कहे थोड़ा झरिया दे। अरे धीरे हम ओकरा क्या है कि बतावत हा हुआ, झरियाए के हैं? हाँ, तो हम कहे झरियाए दे। अरे, तू पूरा झरियावत है। अरे, होई गवा, कौन है सब मार रिश्तेदार एटन तगड़ा। अरे, रिश्तेदार हैं। तो बिछाई भी हाँ, कथरिया। अरे यार, एका बिछौबे तू, बोकरी की तरह वाला? अरे यार, बोकरी की तरह वाला ना बटे, बतावत रहे बाबू कि जौन बोकरिया की तरह बिछाई है, उ वाली लेत आई का? अच्छा, ई दूसर है ना? हाँ, ई दूसर है यार। तो ठीक है, बिछाई दे। हाँ, ए बे, उठ तहीं तो, उठ। मैं मतलब चलो, पागल है। मगर पागल साहब, हम बताओ, हम कह दे। तो उसी कम पागल है, लेकिन तू ही बहुत बड़ा पागल है। बैठा जा, बैठा। बैठा। अरे बैठ जा, ही तो का हुआ। अरे बाबू, ये तो हमारी यहाँ खटिवा तोड़ नहीं है, कैसे बैठा तहाँ देखा था? तोड़ नहीं कहाँ? हाँ, चला, पानी वानी लेके आओ। पानी वानी ले आओ, देख। हाँ, आवत है। बैठा फूफा, कहाँ खड़ा है? कुर्सी लेता आई तो फिर। ठीक, कुर्सी ले ले, फिर आवा बैठा। हाँ, कुर्सी लेता आई। हाँ, ले ले आवा बैठा। ई सरवा मगरुआ एकदम पगलेट है। उसी बड़ा तू है। आज फूफा मस्ती ना करे। और का हाल चाल है? सब ठीक है फूफा, अपन बतावा। अपन ठीक है। सब बढ़िया है ना? हाँ, हाँ। बुआ कहाँ गईन? गए हैं, खेते वेते में गए हैं। अच्छा। और ठीक है ना तबीयत पानी? और सब ठीक है। तबीयत खराब रहनु, सब ठीक होइ गया है? हाँ, ठीक है। बुआ ठीक ही है? हाँ, बुआ ठीक है। चला ठीक है। ले आओ पिए जा पनिया। का यार भकरा, ऐसे कैसे लखत है यार? का बे? हाँ। मगरुआ, तैं गाय गोरू समझे है का? कि बोकरी समझे है? अरे, हमरे बाबू कहन कि एक बाल्टी पानी लेता आवा। अरे, बाल्टी की हुआँ उकराई जा है, पियावे के है। तब का, अब बाल्टी एक पी ले। अरे, लोटा गिलास ले आवे के है। अच्छा। एकदम फूफा, ई मगरुआ एकदम पगला है। हम लोटा लेके आवत हैं। एका तैं समझौता नहीं का? आज सरवा कहत है, का हियाँ का करे आया, का ले आया है? एका दिमाग के इलाज उलाज करावा। अरे बाबा, का खा कर कंडी खावा का, एक दिमाग बढ़ जाई। इहो कुछ इलाज बताउ दे, इहो बहुत। अरे दारू के इलाज ढेर है। हाँ, एका बाबू, लोटवा लेके आ गए। हाँ, तो दे दे फिर। पनिया दे दी इनका। और का, पनिया दे दे। ले हो तू पिए, पकड़ा। ले। अरे। का रे, पगले उगले है का, जहाँ देख हुएँ गिरावत रहत है? अरे यार भकरा, हम कहीं नहाए न होबे यार, तहीं पहिन के बात का भवा? पकड़ा। अरे डेली हम नहाई मगरुआ, तहीं ना नहाते। तोरे गलती है, सही गिलास ना पकड़ा। देखा उनका भैया लोटा सा पकड़ा है, सही से पकड़ लेन, तू पकड़ी ना पाया। बाबू हम कहे मारता है, देख लिया। अरे उल्टा सीधा काम करता है तो का करें? अरे तो का करिए, मारिए हमका, पकड़े ना गिलास अपने। अच्छा। हाँ। कम देखान होए। हाँ, कबे मिठाई उठाई ले आया? मिठाई का बाबू, इनका तो का मिठाई खउबे, तुहू बताए, वो लायक कहाँ है सब? अरे तो ले आवे के चाहे की। कहूँ मिठाई उठाई ना ले आ पाए, इतनी दूर आया है। अरे यार, आवत रहे, पैसे वैसे सब रहन। हाँ। आवत रहे, भूल गए। चला जा, जा, कौन अरे यार, हम कहा के ले ले मिठाइया। हाँ। कहे सारन के मिठाई कहाँ खात ही? अरे बाबू, सुनता का कहता, कहता इनका सारन के मिठाई का ले हुआ। अब तू ही बताओ, इनका मिठाई दे लाए कहा तू सब गुड़ खात ही, असल हुआँ गुड़ मिलबे नहीं भवा। अब देखा ता कैसे बात करता है, इनका तो पनिया पियाई। नहीं, पनिया पियाई दे रिश्तेदार। बेइज्जती करावत है। ठीक, कोई बात ना, बोलो। इनका तो पनिया पियाई दी कि नहीं? अरे इनका कहा मतलब है यार कि भूल गए। चला ठीक है, अब तू सब कितना झूठ बोला रहा, कितना सही, तू ही सब जनबे। चला लेके आवत है मिठाइया। चला। ले आओ मिठाई। बेइज्जती कराए देबे एकदम। ओकरे सारे तेरा तुहू बन जाता है। का करे बतावे लगे सब बात? हमको का पता यार कि चला ठीक है फूफा, हाँ, ज्यादा तेज ना बोला। चला ठीक। चला ठीक है। चला पहली बार आवा, झेल लेवे जैसे हुआ है। ए, ना कम हब्बे है। हमका नहीं पता पहले। ले, बहुत बढ़िया मिठाई लाए। रिश्तेदार हैं भैया। अरे दे फूफा रंग दे। अरे, अब नहीं खाए ला गया। खाए ले अब ना, उनका सेक नहीं दे क्या? अरे अब होई गई गलती, का करी, हम कहे हम खा लिए काठी। अच्छा। ले, अच्छा भाई, ये ले, खा जा, ले। ले। ले यार, उठावा। यार, महंगी ले, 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 जा। ले, ले, ले ना, हमरे बाबू फिर मरिहैं। ले, ले, ले। ले यार, ले खा। ले, फूफा क दे, फूफा क दे। इतनी फूफा ले खा। अरे, खाई ले, खा भाई। इतने बिजली बा मिठाई खाबे हम, हम ना खाबे। ये यार, चुप रहा, वो पगलेट है। अरे यार, चुप रहा, इनके खाए के मना न होए, बढ़िया इतना पहले न पानी उनी पी ले हैं यार, तुहूँ बताया। अबे 2 दिन पहले तो औरो आ रहे हैं अकेले। का हो? और का? अरे गलती चलावा है भैया यार, का बताई यार। हमका का पता कि झींगा तोहार रिश्तेदारी है। वो तो ऐसे जोरा मौसम बन कर रहा है ना, आ गया ही ना है। ये पूरा हाफ माइंड है का एकदम से? ओरे के दिया ना हुआ है। कहा तहाँ तोहका, मतलब जैसे तोहरे घरे होबे न करे, ऐसे बात करता है। नहीं यार भैया, कह रहे हैं। अरे यार मंगरू, ई पिए है, एकरे बाती के ना लेहा। ई काम लिया नहीं आवत रहे। अच्छा ये बताओ ये भैया, हेलो, लड़कियाँ कब तक आई यार? कौन लड़की बात यार? या फिर तू कहे लड़की में देखे जाएगा है? चुप रहा यार, पगले यहाँ का तू ऐसे बोलता है? फूफा खिया आए ही। अरे यार भैया। चुप रहा, चुप रहा। का यार भाई करे, कौन लड़की उड़की देखे आया? लड़की नहीं कहा था यार, अगवा उ लकड़ी खरीदे के रहन। चला ठीक है। कहा था वो लकड़िए देखा है नहीं। चला ठीक है, बहुत तो हाल चाल एकदम बढ़िया है। सब ठीक है। चला ठीक है। का यार भाई करा, फिर जात जा, पानी उनी पी ली ना, बढ़िया आराम कर ले, अब जात जा। अरे कहाँ जाई ही अब वहीं? ए, कहाँ जइहें बाबू, अपने घरे जइहें। घरे जाई? हाँ। अरे, अबहीं इतने रतिये कहाँ जाई? अरे, फालतू खर्चा का करी भाई, फालतू में पैसा खर्चा होए। अरे, तो कुछ ले आवा जाए, मुर्गा सुर्गा पार्टी दे दीन जाए। हे भैया, एक खंभा मंगा ले। अरे यार, तो बेइज्जती। अरे यार, मंगाओ तो। अरे खंभा नहीं यार, वो जोन इनके कहीं खंभा हमरे किहाँ बिजली उजली लग गया है, अब खंभा एक्को नहीं बचा है, सब। नहीं भैया, हे भैया, हे भैया, हे भैया, ये वाला खंभा। अरे भाई करा, ये कैसे बात करता है, हमको कबो आज तक छुए ना पिए की बात करता है ये। तो हम लोग पी लेंगे, तुम लोग मत पीना, क्या दिक्कत है? का बाबू, इनका सबका समझावा भाई, फिर मारब्या हमका तू। हाँ, खंभा यार, तुमका हम कबो कभार आए, कम से कम कुछ इज्जत पानी कर ले। नहीं, खंभवा कहाँ मिले? ए सारे बेवड़ा बेवड़ा रहबे, हम ही बिना तोका ना लिया का आवत रहे। एक दिन ना जा तू। ना बोल, ना बोल, ना बोल, चुप रहो। का साबित करे चाहता कि हम बेवड़ा ही? भैया। हाँ। मुर्गा तुम कहीं बनवा ले ना, मंगवा खंभवा तो मुर्गा बनवा ले। अरे यार, चुप रहा यार, हमरे किहाँ रिश्तेदार के मुर्गा ना बनाए जात यार, का बात करता है तू? तो फिर का खाओ जात? अरे यार, इनके ही कहे के मतलब नहीं है। का हो? ये कहा था मुर्गा उर्गा बाजार से लिया के बनवाए के द्या। का यार, रिश्तेदार अटे न, इनकरे जैसे रिश्तेदार के तो हम का बताई ना, हम इनके मारत मारत एकदम मारित एकदम हालत इनके बेकार कर दी यार, ऐसे बात यार फूफा, ई कैसे बोला था? हम अपने फूफा किहाँ आए यार, हम मुर्गा उर्गा ना बनाओ। यार देखा, एक वो होता है, एक लिमिट होता है, हफ्ता में दो चार महीना में आवत मुर्गा के नाम ले, चला ठीक है। अबे 2 दिन पहले बकरा खाए रहे। यार तू कौने होता महान, 2 साल बाद आए हैं। अरे यार, तू 2 साल बाद आए, तू 2 दिन पहले आए रहे ने। अरे यार भैया, तो कल खाओ, हम कल खाओ भैंसा खाओ, बताओ, खा ले भैंसा? तो देख ले, उल्टी सीधी बात करता है, देख ले। तो मुर्गा नहीं खवा पावत है, तो का हम बकरा खवा देबे, भैंसा खवा देबे, सुअर खाबे, वो खवा देबे, वो बताओ। यार, एक दिमाग दुन्नो मिला पागल है। अरे यार, हम इसकी इच्छा पूरी करेंगे, ये हमारी इच्छा नहीं पूरी कर पा, मैं इसकी इच्छा पूरी कर दूंगा, बताओ। तोका हम बताए रहे, हुआँ अंग्रेज ना बन, हियाँ अंग्रेज ना बन जाया कर जहाँ। अरे यार, हमार बहुत बेइज्जती, हम जाते ही अब, हम के तोका रोके यहाँ जाते ना है। हम जाते ही, फूफा, हम जाते ही। अरे, चला जौन है, चला फिर। जाते ही फूफा। जाता है? हाँ, जाते ही। चला फिर, जाता है तो। जाते ही फूफा। अरे जाता है। जाबे यार, तोका कतौ से स्पेशल नेवता दे एक बार जाए खाती हुआँ, जा निकला। अरे यार, तू ना बोला यार। बाबू, इन्हन के कदा चला जाए ना, बहुत नीच मनई है ना, खाए बिना रुक जइहें, जान जान कैसे कहा था। नहीं, जात हैं। हाँ, जा, कदा निकल जा। फूफा जात ही। अरे, हम फूफा विदाई उदाई ना लेब। अरे, लुंगिया कुकरत रहे हैं। लुंगिया बान्हत रहा का? अच्छा, हम विदाई उदाई ना लेब। अरे नहीं फूफा। ले, अब देते याद ले लेते, बाकी हम विदाई उदाई ले नहीं। का बाबू, ई बतावा, इनका 10 काहे देता है, इनका 5 काहे देता है? 5 बहुत है, वो महंगा सस्ता यार, एक दे हमका बाबू, एक रख ला, कहता 5-5 ले ली है दोनों जने। दोनों जने 5-5 ले ले है, ज्यादा हो जाए। ज्यादा पैसा हो जाए, बतावा ता। जा निकल, जा, जा ना, जाते फूफा फिर ना। जा, जा। जाते ही। जा, जा। ए, मोबाइल ले जा यार तू अपन। ला, ले। मोबाइल ले। चला सारे, इतना ईमानदार तो हैं। और दवाई यहाँ लेके मत, हमको मत आना। का हो, ई बात, हम तोका खुद ही ना लेके आओ। एमू सुना, ई जौन मिठाइया खाया, ओकर हिस्सो लेवा 10। अरे यार, हम अबे खाए ना है, ला तू हम पकड़ा मिठाई ले जा। ए यार, मिठाई चाहे जुठार दीना है, लेवा 10। नहीं यार, हम ना देब, हमरे फूफा दीन है यार, तू के होत है? बड़ा बेशरम मनई है, जा, निकल, ये खड़ा जिन होया, जा। जा निकल, जा। इका सारे का आई जा, हमरे खियाँ यार कबो घूम जा। अरे, का बहावा यार, छोड़ा ना। ए, हमरे फूफा दीन है, तोका तू। अरे, का बहावा ना, 10 रुपया के छोड़। हमरे फूफा पैसे ना, हम ना देब। अरे, दग फेंक। अरे, नहीं यार। बाबू, ले ले। देखा था, लड़कियों की तरह झगड़ा करता है, देखा था, इन्हें भगाउता जल्दी से। जाते हैं सब, जाए दे। ए, ओ निकरा, बाबू मेरे कहा था, जा निकरा। चला। अरे यार, जा तो शौक ना है तोरे किहाँ। अरे यार, जाबे के देर कर, चला यार, जा बैठा, जा बैठा, कब्बे से देखत ही। जा नहीं, मैं मार दे तोका, कब्बे से देखत ही, अब कब्बे हम सुन चुके। अब रिश्तेदारी हुआ यार, टिटाता हुआ है। अरे यार, हमरे बाबू यार चला गए तो आप कहिए नाटक देखत देखत गुस्सा गए, जा, जा निकल। चला जा। ठीक है, गुस्सा ना यार, कहो हमरो खियाँ आवत, तहाँ मेहमानी करी थी। अच्छे दारे। अरे, बहुत होशियार आ, सोता आवे तो हमका मारा हो रहा है। अरे नहीं यार, हाँ, ये ना ऐसे कोनो बात ना है। ये ना मार पाए, ये हमरे बाबू रहे, जा निकरा। फूफा गएन का? अरे चला गएन। जा यार, तू बैठ, चला। बैठ, सारे मार के भागा। जा, जा, फिर ओका सारे आया हमरे खियाँ। हाँ, जा। मगरुआ सारे।